देइत है, जब तोहिका आवे के नहीं होलिन में तो हम जाई जाए अपने नैहरे। कैसे नैहरे चली जाई? हमरी बहिनी चंपा बहिनी, चमेली बहिनी आके बैठी, तुमका नैहरे जाए के लागी है, हाँ? उनका बनाई खवाई के। बनावे खवावे के हम ठेका लिहेन का? जौनी तरह तोहारी बहिनी आए के नैहरे बैठी, हम पंचे का नहीं जाए सकी थई? आज जाए रहन प्लानिंग बना के तीनी पतवाहै, ठीक है? अब बनावे और खाए होलिन मा। ए पिंकीवा क बाप, हमहू बताए दई थे, जब छोटकी जाए रही घर से अपने नैहरे तो हमहू जाई जाए, हमहू कहू के बनावे खवावे ठेका नहीं लिहन होलिन मा, समझ गए? अरे यार डार्लिंग, का बात कर रही हो? इतनी सुंदरी मुंदरी हो तुम, हमरे बिना होली मनावे चली जइहो? हम होलिन के दिन आइ जाबे डार्लिंग, तुमका लइके चलबे। देखा, तुम होलिन के दिन आइ जाए तो हमरे घरे आइ जाए नैहरे में, ठीक है? अब अहिनन से अगर हम हियाँ रहि गए ना, तो फिर समझ लिया हमार कुर्दसई है। बुढ़ंचा छोड़िहैं ना, आई गई अपन चार चार ठे लड़िका लइके बैठ के चंपा बहिनी, चमेली बहिनी, आ हम पंचन का काम कराए कराए मार डरिहैं होलिन तक का। कम से कम अपने नैहरे जाब तो एंजॉय तो करब। डार्लिंग, काहे गुस्सा हो तू? हमरे साथे चलेउ। देख कलुआ के महतारी, हम कहि दीना तोहिका जाए का नहीं, नहीं अम्मा हमार खोपड़ी खाए लई, हमका सुनाई डारी। हम का करी तुमका सुनाई डारी तो? हम तुमसे बताई थे, तुमसे परमिशन नहीं लई थे। ठीक है, पूछित पछोरी तो नहीं, बताई थे, हमहू जाई जाए। छोटकी मंझली, अच्छा चलो ठीक है, रखी तो, बड़की जिज्जी बोलावती है। का है बड़काई जिज्जी? ए छोटकी मंझली, चलो खोवा जराए लीना है, अति गरी मेवा लायन दुकानी पर से बनिवा गए। आ चल चली तीनों जने मिलके अपन गोझिया बनाए डारा जाए। बुढ़ंची सबेरन से कालिन से जब से आई हैं चंपा बहिनी, चमेली बहिनी होरी, जब से चिल्लात है कि गोझिया बनाओ, गोझिया बनाओ, खाए ली हमार नाती नतकुर, हमार बिटिया। तो बनाए दीन जा, फिर होलिन के रोज बनाए लीन जाए थोड़ी। ए बड़काई जिज्जी, हमारी बात मानिहो तो फायदे में रहिहो, आ नहीं तो करा कर तुम इतना नौकरानी का काम। ई काया कहा तू छोटका? मने बात मानिहो तो फायदे में रहिहो। कौनी बात बहिनी? ई बड़काई जिज्जी इतनी भोली हैं कि पूछो ना, अपने फायदा नुकसान के बारे में नहीं सोच पौती कहियो। बहिन बता दिया छोटकी, हमार पंचन के का प्लानिंग है? का प्लानिंग है बहिनी? ए बड़काई जिज्जी, चलो, हम पंचे अपने अपने नैहरे जाइत है, अपने अपने मनसवन से पूछ लीना है, ठीक है? आ तोहू चुप्पे चाप तैयार होइ जा, हियाँ दुनिया का झमेला छुट्टी मिले। हाँ, नहीं तो बहिनन से तुम बनाउब, खवाउब होलिन तक का तो तुम परिहा बीमार। अब बुढ़ंचा रोज आइटम पाइटम, रोज आइटम पाइटम बनवइहैं, ठीक है? सिंपल साधारण खाना ना खइहैं अब केहू, जब से आई हैं दुइ दुइ जनी बैठी गई हैं हमें पंचन के कपारे पर। हाँ बड़काई जिज्जी, हमारी पंचन के बात माना तो फायदे में रहिहो। अपने अपने मनसवन से बताई दीना है, भेजे के तो तैयार नहीं ना, लेकिन जाए रहन जबरियन अपने अपने नैहरे। हमारी पंचन के बात मानो बड़काई जिज्जी तो तुमहू चल दियो। आ जब आई है ना नंदा दीदी ठई बैठी हैं लड़िका बच्चा लइके तने दिन पहिले से, तो खुदे बनावे और खुदे खाए, कऊ ठेका नहीं लिहे। जौनी तना वही नैहरे आई, वही तना हमहू पंचे जाई। ए बड़काई जिज्जी, ज्यादा सोचा विचारा ना, हमार पंचन के बात मान लियो, फायदे में रहिहो। अरे बड़काई जिज्जी, का सोचा तू है, हैं? आखिर वही पंचन का नैहर हुआ, अपने अपने नैहरे आई एंजॉय करे, तो का हम पंचन ना एंजॉय करी? कौन उम्र थोड़े निखर गए? अपने अपने नैहरे चलो, जौनी तना वही बैठ के खाए, वही तना हमहू पंचे चली। बड़काई जिज्जी अतनी आसानी से माने वाली नहीं ना, इनका काने में कूटी कूटी के काने में भरे के परी बात। ए बड़काई जिज्जी, मान जाओ, तोहू नैहरे चलो। मान जा बड़काई जिज्जी, मान जा, हियाँ कौनो फायदा नहीं ना, हियाँ तुमका उबियाई लिया है सब। मान जा बड़काई जिज्जी, मान जा। चलो अच्छा, तुम सब जनी कहते हो जौन बात, हमरे वह दिमागे में नाचे लागी जैसे। अरे वाह, बड़काई जिज्जी तो मान ही गई। चल बड़काई जिज्जी, फिर तैयारी बनावा जाए। है नहीं तो रखा वैसी मेवा मिष्ठान, जैके गर्ज होई बनाई, जैके गर्ज होई खाई। बुढ़ंचा बला बला अपनी बिटियन का बैठी है ना, तब बनावे खवावे। चलो अपने अपने नैहरे चला जाए। सही कहो बहिनी, तुम पंचे तनी अकिलदार, हमें तो ई सब अकिल का दिमाग लगावे का अकिले नहीं रही। चला हमहू चली नैहरे। लेकिन छोटकी, ई हमका नीक नहीं लागत कि हमारी नंदा आई है। ई हमार संस्कार नैहरे का ना आई कि हम छोड़ छाड़ के चली जाई त्योहारी में। अरे भगवान, ई न जइहैं नैहरे, इनकी वजह से हमहू पंचन का न जाए का मिली। अरे कम से कम यहू साथ दे दिए तो सब जनी तीनी जनी मिल चला जाई तो कोई कुछ ना करी पाई, चुप्पे निकल लीन जाई। लेकिन ई इनके संस्कार एतने बढ़िया कि पूछो ना। वही तो कही तो मंझलई जिज्जी, अतनी मेहनत से हम पंचे बात बनावा, इनके काने में कूट कूट के भरा, लेकिन इनके कौनो अकिले नहीं ना। ए बड़काई जिज्जी, ना जइहा त ना जाओ, जाई जाए हम पंचे अपने अपने नैहरे, बैठा बनाओ लिलाओ सबका, तुम्हरे बड़ा शौक चढ़ा तो। हम तो कही तुमहू पंचे ना जाओ, जब छोटकऊ बड़कऊ आए जइहैं बम्बई त जायो उनके साथे। ए बड़कई जीजी, तोहका नौकरानी बने का शौक है ना, तो तुम बना नौकरानी। हम पंचे तो जाइत, हमारी भौजाई हुआँ वनात होई कि हमार नंदई कब अइहैं। बढ़िया बैठ के आराम से अपने भौजाइन के हाथन का खाबई। हैं, नहीं तो तनी देर से समझाइत, इनके समझे में नहीं आवत है। हमारी पंचन के मनसवा अइहैं त जाबे होली करे। इतने दिन कहूँ नौकरानी के तरह नौकरशाही करी, जाई जाए हम पंचे। ना जाए गोझिया पापड़, जाओ अकेले बैठल जाए, बनाओ। चल मंझिलाई जीजी, हम पंचे तैयारी बनावा जाए। अब बहिनी, बूढ़ा उढ़ा से पूछे कि नहीं? बुढ़ंचा से के पूछी? का बहिनी, तुमका पचे जाए क होए बहिनी, हम ना जाबे। हमार का फिर सेजलिया का पापा हमका मरबो करी। अब तुम्हार दू जन के मनसवा बैठी बम्बई में ही है, हमरे थोड़े बम्बई में बैठी, हमरे तो घरहिन में है। अरे तो जेका निखरे के बड़कऊ से पूछ के का ना निखर सकत है? नाही बहिनी, हम पूछबे तो का जाए दिया है कि दू दू बहिनी उनकी आए के हियाँ बैठी हैं नैहरे, हम चली जाई छोड़ छाड़ के अपने नैहरे। जा बड़ी संस्कार वाली बन तू, जा। चला मंझिलाई जीजी, हम पंचे तैयार होई चले। थोड़ी देर के खातिन त हमहू बहकि गए न है इनके दुई जन के बातन में, लेकिन भगवान कहाँ सुध देवाए दिहिनी, भगवान सुध देवाए दिहिनी कि जौन है कि नाही, ई काम गलत आए। हमका जाए क होई त होलिन के बाद मिले चली जाबे सबसे, लेकिन अब्बे नहीं, दुई दिन नंद आए के बैठी हैं, ऐसे कैसे छोड़ छाड़ के चली जाई? जाई जाए अकेला है गोझिया बनाए डरबे फिर। ए चंपा दीदी, कहित रहने कि अबकी हम यह भैंसी, अबकी जौन बांधी है, यही का लइके जाबे अपने ससुरी। ए बहिनी, तुम भैंसी लइके जइहे त हमहू के तो चाहिए फिर बराबर का हिस्सा। देखा महतरिया से हम पहिले मांगे का बात करें त हमहीं लइके जाब। बात करे से का होत है? जब दू बहिनी है ई घर में बिटिया, त दोनों बिटियन का ससुरे जइहे त बराबर का हिस्सा मिले के चाहिए ना। हमहू लइके जाब फिर। हम कहि दीन, ये भैंसी हमहीं लइके जाब त हमहीं लइके जाब। नहीं, अगर तू लइके जइहे त हमहू का चाहिए भैंसी। होली के त्योहारी में अबकी भैंसी मांगब। का कहतू बिटिया होरी? आइ गई अम्मा, बैठ जा अम्मा, कौनो जरूरी बात करे का। ए अम्मा, यह जौन भैंसिया बांधी है, यह चाहिए होली के नेग चार मा। नहीं अम्मा, हमका चाहिए, हम पहिलेन कहि दीना है। ई त हमसे बाद मा दीदी कहिन है, हम पहिलेन कहि दीना कि हमका चाहिए। ए बहिनी, होलिन का कौन नेग चार होत? हम त पहली बार सुनेन बिटिया, होलिन मा कौनो नेग चार थोड़े दीन जात है। हमका हर त्योहारी पर नेग चार चाहिए। ए अम्मा, हम पहिलेन बताए दीना, हमरे ससुरे में भैंस नहीं ना, हम एक भैंस पाला चाहिए त हमका यह चाहिए। बिटिया, अपने सास ससुर से कहि दियो कि एक भैंस खरीद लिए। आय, यहाँ एक भैंसी बची है दूध माठा खाए का, उ तो भैंसी सब बेचिन दीनी गई रहे। ए अम्मा, हमरे सास ससुर के पास इतना रुपया होते त खरीदी ना देती। आय, दूध माठा खाए खातिर उनके पास रुपया नहीं ना, हम हियाँ से लइके जाब, भैया से कहे देइत है। अच्छा चलो ठीक है, लिए जाए तुम। अम्मा, अगर यही का दिया है तो हमहू का चाहिए फिरी। बच्ची, भैंसीवा तो यक्का ही है, अब एक भैंसीवा में बंटवारा करी हम। अच्छा एक काम करो, अबकी यह भैंसीवा तुम लिहे जाए, औरी दई जब पलबे अपन, औरी दई के तुम लिहे जाए। हमहू कही लग गए, यह भैंसी चाहिए। बड़ी दुविधा में डार दिया तू, तुम पंचे तौ। एक तो हम दिया खातिन हाँ कर लीना, बिना अपने बेटवा पतवाहन से पूछ के। अम्मा, बेटवा पतवाह तुहारी घर के मालिकिन है कि तुम हो? अरे मालकिन तो हम है ना बिटिया, लेकिन पैसवा तो बेटवा लगाए के लावा रहा है भैंसी, आ स्यावा पानी पतोहिया करती हैं। ए अम्मा, हमार बहुत हमका मयात, कौनो चीज का नाही नहीं करत है। अम्मा, अच्छा गोझिया ओझिया बनवाई दे भौजी से। हाँ, हाँ, पतोहिया से कहि दीना रहा है कि अपन खोआ सुबेरन से बड़की पतोहिया जरान जुटी, तीनी बनावन जुटी होइहैं भीतरिया। ए चंपा बहिनी, गुस्साओ ना, तुमका हम अच्छा ई भैंसी के बदले पैसा दे दियाबे दूसर, ठीक है? हुआँ जाए के ससुरे में खरीद लिहो। चलो अम्मा, ठीक है, फिर अतने हन पैसा दे दी सही के दामे का, त हमका सलकुंती है कि चलो, हमहू को बराबर मिली गवा है। का करती नानी होरी, लागत चक्कर लगावे के पारी। देख जाए महतरिया, अब गोझिया वोझिया खवास लाग ही। यही खातिर तो दो चार रोज पहिले से आवे के नहीं दीदी कि खाए पी लीन जाए छक के। हाँ अम्मा, खूब खाओ, चाहे सार दवाई न करावे का पारे। चलो अच्छा, तुम दुई जनी बैठा, हम देख के आई था कत्ती गोझिया ओझिया बनाइन कि नहीं। देखी जा नानी होरी का करती हैं। हमारी बिटिया यहाँ गोझिया खवासी हैं और नानी उनका कौनो गोदिन नहीं जात कि दुई दुई ठई नंदा आई सेवा करी। सेवा पानी तो बिल्कुल करे जनती नहीं ना। देख रे दीदी, तुम्हारा फायदा कराए दीना हम। अगर हम भैंसी का ना कही तो तोहिका भैंसी के दाम ना मिलती। अब भैंसी के दाम मिल रहे हैं, चाहे खरीदिस चाहे ना खरीदिस, हमका तो भैंसी की जरूरत ही रही। हमारी लड़िकवा माँ दूध माठा के चिल्लावा करत रहे, तो हम सोचते रहन कौनो दई जाई नैहरे से भैंसी ले आई। हाँ रे चमेलिया, बड़ा दिमाग लगाए तोय, तोरे चक्कर में हमहू के फायदा मिल गवा। चल अब गोझिया खावा जाए, एंजॉय करा जाए। गोझिया ओझिया खाए लीन जाए तो पूरे गांव भरे में गौंडरी दे आवा जाए। अपनी सहेलिनन से मिली आवा जाए। चमेलिया, हमरी पंचन की सहेली तबे ससुरियन में है, सबसे पहिले तो हमहिन पंचे आन होली का त्योहार करे। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे, नैहर का सुखा चैन बहिनी, बड़ा नीक लागे। नैहर का सुखा चैन बहिनी, बड़ा नीक लागे। नैहर का गोझिया पापड़ बहिनी, बड़ा नीक लागे। नैहर का गोझिया पापड़ बहिनी, बड़ा नीक लागे। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे, नैहर का सुखा चैन बहिनी, बड़ा नीक लागे। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। ए दीदी, हम का कहित रहन, गोझिया ओझिया खाइ लीन जाते, त चली त जौन है कि चटकिलिया भौजी कइती राव रंग लइ आवा जाते। हाँ बहिनी, चटकिलिया भौजी से तो मिलबे नहीं भएन, देखी वह का बनावत है। तुम का कहतू दीदी, वही के त आदत जनतुए है, बिना चोराए वही के बसर है, केहू गोझिया पापड़ बनाए धरी वही घर से उठा लई चोराए के। वही का तो काम हँसई चलत है, वह कौन मेहनत ही करत है। हमार जौन फरज है, हम तब करब भैया, अउ पंचन का जाए का नैहरे तो जाए। अभी थोड़े नीक लागत कि नंदरानी आए हैं, बैठी आए, हम छाँट छोड़ के चली जाई। दू तीन घान आज बनाए लियाबे, बाकी अपन होलिन के दिन बनौबे, अपन खाए पी लिए जाए, लड़िका बच्चा नंद नंदोई सब जने। प्रेम से लगाओ रे गुलाल कान्हा को आज होली में, कान्हा को आज होली में, कान्हा को आज होली में। हाँ, खूब मचाओ धमाल कान्हा के संग होली में। हाँ, खूब मचाओ धमाल कान्हा के संग होली में। हो बरसाने से निकली टोली, कान्हा के संग खेलेंगे होली, कान्हा के संग खेलेंगे होली। हो रंग देंगे कान्हा को आज, देखो रंग होली में। खूब मचाओ धमाल कान्हा के संग होली में। हो प्रेम से लगाओ रे गुलाल कान्हा को आज होली में। कान्हा को आज होली में, कृष्ण को आज होली में। खूब मचाओ धमाल कान्हा के संग होली में। हो ग्वाल बाल भी करे तैयारी, बच ना पाएंगी सखियाँ सारी, बच ना पाएंगी सखियाँ सारी। हो छोड़ेंगे इनको ना आज कान्हा के संग होली में। खूब मचाओ धमाल कान्हा के संग होली में। कान्हा के संग होली में, कृष्ण के संग होली में। हो रही जय जयकार कान्हा के संग होली में। हो रही जय जयकार कान्हा के संग होली में। पतोहिया। अरे दादा दादा, सासू अम्मा आई गई, कहूँ अस ना हुआ छोटकी मंझली पूछे तो हम का जवाब द्याबै? कहाँ गई छोटकी मंझली? अरे का कही अब? अरे बोलत काहे नहीं ना? जवाब दिया कि मुँह सी गवा? उ का बताई सासू अम्मा, का जनी भीतरे हमका लागत है कुछ काम धंधा करती हुइहैं। काम धंधा करती हुइहैं? मने गोझिया बनावे के तीनों जनन का मिली के कहा, इसे इम्पोर्टेंट कौन काम होइगा भाई? तीनों जनी मिला बनाई लेतू तब तक बनी ना जाती। बता बता भला, अकेले बैठी बेली रही, भारी रही, अब दूना के दूना का जनी का करती हैं? हे भगवान, सासू अम्मा अब का जनी का उटपटांग मचाई है। ई हमार छोटकी मंझली होरी रुकी नहीं जाती है कि होलिन तक का रुकी जाती, अपन छोटकऊ मंझलऊ के साथे जाती नइहरे। अब बवाले मची घर मा। छोटकी मंझली, कहाँ के गई हो? नानी मरी गई हो, हैं? ई काम से ज्यादा कौन इम्पोर्टेंट काम होइगा है? हमार बिटिया हुआँ भूखी बैठे बनाती कि गोझिया अब का आवे, अब का बनाई, अब का बनाई, हैं? ई नानी होरी तीन के तीन का जनी का करती हैं? ए सासू अम्मा, चिल्लाओ ना, ई देखो ये घान गोझिया बनाएन है, लई जाओ। ए सासू अम्मा, एक थरिया तल दीन है, लई जा अपन चंपा चमेली बच्ची होरी खाए तौधी। ये घान में का होई हमारी बिटिवन का? अब उनके चार चार ठे लड़िका है, वही सब ख्यालत बाहर है, वही आई जइहैं, तो ई तो लड़िका नहीं भर की है। हाँ, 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 सासू अम्मा, बसी दूसर घान करहियन देखो डारी हन तलतई है ना बसी। कहाँ गई नानी होरी, पहिले इनसे हम बात करी। बतावा भला, इसे ज्यादा इम्पोर्टेंट का काम होइगा कि अंदर कौन काम कई रही? अरे नानी होरी चली आओ नहीं बहिन, हम बतउबै अच्छे से। हे भगवान बचा ले, छोटकी मंझली हुनका खौरियान हमारी सास है, एकदम संझा का पारा हाय नहीं है। ई कहाँ महारानी होरी सजी संवरी के चल दीहिनी? कई रे तो कहत रही कि भीतरे काम करती हैं। अरे सासू अम्मा, हमका नहीं पता रही, निपटत जाए जौन करम कर रही। कहाँ चल दिया महारानी होरी रानी बनी के? जाए जाए बुढ़ंचा अपने नैहरे, अब कहाँ चल दीना, जाए जाए होली करे। होली करे? हाँ तब का बुढ़ंचा, जब तोहरी बिटिया आई सकती होली करे, तो हम पंचे अपने अपने नैहरे नहीं जाए सकित होली करे? आई बता हमका, कैसे परमिशन ली है, कैसे इजाजत ली है? कहू से नहीं लीना बुढ़ंचा, अपने अपने मनसवन से बताई दीना है, हमका कहू से परमिशन लिए का जरूरत ही नहीं ना। अब जाई जाए। फोन लगा, फोन लगा हमारे बेटवन का, हम तो बतलाई तई। फोन लगा जल्दी। हम ना लगाउबै फोन, हम ना लगाउबै फोन। मोटकी तो फोन लगा। सासू अम्मा। हम कही तू फोन लगा, हमसे कौनो बहाना ना चली, फटाफट ते फोन लगा। हेलो। हाँ बड़की भौजी, नमस्ते। अरे भैया, उ तो सब ठीक ही, बताओ, हैं? छोटकी का यहाँ इजाजत काहे दियो नैहरे जाए का, हैं? हियाँ सासू अम्मा खौरियानी है, बात करो, निपटत जाओ। अरे हम तो मिनहा करेन ना बड़की भौजी, तैयार होइ गए जाए खातिन, वह मानी ना हरामखोर, हमका बेचारी बातें देवाई। हमका ही फोन ला, हमका हम बात करी। हैंड फ्री कर। ए देवर राजा, हम हैंड फ्री करी थे। हले सासू अम्मा, हैंड फ्री कर दीना। हेलो अम्मा, पाए लागी। पाए लागी के दादा, ई बताओ, कब से मेहरी के गुलाम बने लागी है, हैं? ई घर के मालकिन हम हन कि तू हव, हैं? बम्बई में बैठी तोहरी पंचन की मेहरियन का सियई पाली रहे ना, रखी रहे ना प्रेम भाव से बिटिया बनाई के, हरामखोरव, इजाजत हमसे लिए के चाहिए कि तुमसे लिए के चाहिए तनी दूर से, आए? हमसे एक बार बताए कि हमारी मेहरिया मायके जाए के नैहरे जाए के तैयार है? अरे अम्मा, सुनी तो पहिले, हमारी बात नहीं सुनत है, दुनियादारी पहिले करे लागे हैं, तोर परपंच करे का आदत ही होई गए। वा देखा, वा देखा, मेहरी के गुलाम बना चलिया है। अरे अम्मा, वो बात नहीं न, तो सुन तो पहिले हमारी बात। हैं? सबेरवा यहाँ कलुआ का महतारी फोन करे रही, कहत रही हम नैहरे जाबे। भले भले हम मनाहा करेन, हम कहे नैहरे नहीं जाए के, चंपा बहिनी, चमेली बहिनी हमारी आई हैं, खवा पिया बनाओ, नंदन का सियावा करो। और नैहरे नहीं जाए के, नहीं चार बातें हमहू का अम्मा से देवई है। अब वही करीन अपनी आपा जाए नहीं, हम नहीं इजाजत दीना जाए के अम्मा रे, नहीं तो इसे हम बताइत ना। तो तोहिन बताई नी का हम का करी? हैं? का करी? अगर ये अपनी आपा जाए रही हमारे बिना मर्जी के और तोरे बिना मर्जी के, तो इनसे कह दिया जिंदगी भर लौट के ससुरे में कदम ना रखिहैं, बताए दई हम तोहिसे बहिने। ए अम्मा, ई तोहार सास और पतवाहन का बीच का मामला है, हमसे मतलब नहीं न। अबे तो घर की पुरखी मालकिन, तो है पुरखी मालकिन, जौन मन हुआ जौन करू। अच्छा, तो सासे पतवाह रही है साथे, हैं? मनसवा बने है, तो तुम साथे ना रही है निभाई है, हैं? हैजा गड़ाऊ, हैं? बतावा तो सास पतवाह निपटत जा, बियाह करके तुम लाए हैजा गड़ाऊ, और निपटाई सास पतवाह है, हैं? देख, हम बताई, तमीज से बात कर, हम तोरे आदमी आइन, पति देव। यही बीत के हैजा गाड़न के पति देवन का ना, हम कौनो देव ना बनाई, पति देव बने चले, पति देव, पति देव का मतलब समझत हऊ? देख ली है बेटवा, देख ली है, हमारे सामने तोरी बेइज्जती करत है, यहाँ नहीं, इके हरामखोर के कुलच्छनी के अक्किल है कि अपनी सास के आगे अपने सास के बेटवा का बेइज्जती कर रही। ए अम्मा, जौन मन हुआ जौन कर। तो ठीक है बेटवा, हम इसे कहे देत, अगर ई घर से निखारी करी सी, तो दोबारा लौट के हम कदम न रखे दिया, तोही का कुछ बोले के जरूरत नहीं बीच में। हाँ, हाँ, ठीक है अम्मा। हैजा गड़ाऊ इन्हें मनसवन के मारे, मनसवन के मारे तो हमार पंचन का कुछ चलत नहीं नी घर में। जौन ई मनसवा, ई मनसवा जौन हम महतारिन के एकदम, जौन हम पानी के हैं, जौन महतारिया कहिहैं वही करिहैं। बियाह कत्ते साल होई गए हैजा गड़ाऊ, महतारी जौन कहिहैं वही करिहैं। मेहरियन का कहा तो कहीं सुनते ही नहीं। बेटवा फोन रखा भाई, मंझिलौना का फोन लगावे का। ठीक है अम्मा। ए बड़की पतोहिया, मंझिलौना का फोन लगा। घंटी बा तो जाए लाग सासू अम्मा। हाँ भौजी, पैर छुई। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। अम्मा से बात करे के लियो, बात करा, हम नहीं जानित कुछ। फोन मिलवाई नहीं अम्मा, लियो बात कर लियो। हैंड फ्री करी तो भैया। हाँ, बात करा भौजी अम्मा से। लियो सासू अम्मा, बात करो। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते गवा तोरा भाड़ मा। ई बता हमका, ई मंझली का यहाँ को इजाजत दिहिस या को परमिशन दिहिस कि या नैहरे चली जाए? तोहिका नहीं जान पड़ा, तोरी दू दी ठई बहिनी आए, आए बैठी आए, उनका सेवा पानी करे होलिन तक का, आए? और उनका को कही दिहिस कि इनका नैहरे जाए? अरे अम्मा, हमार डार्लिंग नैहरे जाए नहीं, हम तो अपनी डार्लिंग से मना करे ना है कि मायके ना जाओ, अबे हम होलिन के रोज अउबे, तो हम चलबे तुमका लइके। डार्लिंग के नाना, अब हम जौन कही त हमका ध्यान से सुनो और सुनी के बोलो। ई बता हमका, जब तोय नहीं परमिशन दिहे, हम नहीं दीना, तो ये अपने मन मर्जी का जाए रही, तो ई बता अब हम का करी, हैं? हम कहिया दई थी इनसे सबन से कि जाए तो रही, लौट के दोबारा इस ससुरे में पाँव ना रखिहैं। अरे अम्मा, ई का कहा तू हमारे डार्लिंग का यहाँ जाए दिया यार अम्मा, जब तैयार हैं तो। हरामखोर कहूँ का, अम्मा का यार यार कही रहा। ए सासू अम्मा, हमरे पति देव नए मॉडल के हैं, कौनो पुराने मॉडल के नहीं, समझ गई? पढ़े लिखे हैं। ओहो, ई नानी हमका बतावे, इनके पति देव नए मॉडल का हैं। तुम्हारे पति देव आही बाद में, हमार बेटवा पहिले आही, समझ गई? अरे हमारी अम्मा यार, यार यार कही दी ना तो कौनो बात नहीं यार। ओ का है ना अम्मा, पढ़े लिखे हैं यार, नए जमाने के लोग हैं ना। अच्छा चल ठीक है, दुई रोज खातिन चली जाए दे, फिर लौटी आई। यह असली मेहरी का गुलाम बना, यह। हम तो छटकौने कहित रहन, लेकिन बना यहाँ असली मेहरी के गुलाम। हियाँ आवत तो डार्लिंग, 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 डार्लिंग करे रहत। हम बताए गए थे पिंकी के बापा, हम आज जाबे तो दुई रोज बाद ही न लौटबै, हम होलिन बाद ही लौटबै। अरे डार्लिंग, तुम टेंशन ना लियो, देखा हम अम्मा से अबहिन इजाजत देवाए देइत है। हमका परमिशन दिए के नहीं, हम बताए दीना बेटौना, बताए दीना, अगर हमरे मर्जी के खिलाफ तू और मंझिला दूनो गयो, तो ई डेहरी पर दोबारा पाँव नहीं रखे का, कदम नहीं रखे दिया, बताए देइत हम। अरे राम राम, ये तो बड़ा गड़बड़ होइ जाई। रहे के कहूँ ठिकाना नहीं, अतना कमाई नहीं धरेन कि दोबारा कहूँ घर दुआर बनवाए लई। ए अम्मा, रहे दे, अच्छा तो कैंसिल करवाए दे, हमका नहीं पठावे, हम इजाजत नहीं दे, तोहिका जौन मन हुए जौन कर। आए गए लेन पा, चल फोन रखी दे अब, हमार जौन मन होई जौन करब। आई जा गड़ौरिया, वही तरह के निकाले, खाली इहाँ झूठिया आया डार्लिंग डार्लिंग करा करा थी। अरे यार, पिंकी के महतारी गुस्सा से ना, अब का करी हम, बता हमका। कहूँ अम्मा ई डेहरी पाँव ना धरे दई ना तोहिका ना, हमका तो का करबई? आई जा गड़ऊ, जौन अतने दिन से कमाए धरे हो, दूसर घर नहीं बनवाए सकत अपनी खातिर? डार्लिंग, अतना नहीं कमाए धरे, जितना कमाई तो रोज का महीना का खर्चा ही हमार चलाऊ मुश्किल होइ जात है। फिर लड़कवन के फीस, पढ़ाई, अब घर का खर्चा भेजित पठाई तो कहाँ बचत है? अच्छा ठीक, फोन रख, अब हमका जौन मन होई जौन करब। काट दे पतोहिया, फोन काट। ए छोटका मंझिला होरी, हमका माफ कर दिया बहिनी होरी, हमहू मजबूर रहे ना। सासू अम्मा के इजाजत हम नहीं टारी सकी था, यह हमार धर्म कर्तव्य है। तुमका के कुछ कहा था बड़कई जीजी, तुम काहे मारी परेशान होतू है, ई लड़ाई हमारी है। सुन लिहा दुई जनी अपने अपने मनसवन से, हैं? मने हमार बेटवा ई मामले में बोले कौनो जरूरत नहीं, बेटवा साफ साफ मना करी। अब हमार मन मर्जी, अगर ई डेहरी पर से तुम पंचे पाँव निखारियो, तो दोबारा सूपनखा की डेहरी में पाँव नहीं धरेगा। हे भगवान, अब कहूँ छोटकी मंझली होरी गुस्से में ई ना कहि दिए कि हम जाई जाए, हमका ई घर मा रहाइन का नहीं। ना, ना, लड़िका बच्चा रिश्ता न टूटे भगवान, ई न जाए तब्बे ठीक है, दूनो सोच समझ के काम करें। ए छोटकी मंझली होरी, हमार बात मान ना जा, सोच समझ के काम करत जा बहिनी होरी, काहे कि अपने सासू अम्मा के गुस्सा का तुम पंचे का अंदाजा नहीं ना बाई। न जा बहिनी छोटका, न जा बहिनी मझिला, हाँ, हाथ जोड़ी थे। नहीं रिश्ता बिगड़े में टेम ना लागी, रिश्ता बनावे में तो बहुत टेम लागत है, लेकिन बिगड़े में टेम ना लागी बहिनी होरी, अगर घर से कदम निखारे तो। अब तो देवर बबुआ होरी हाँ कर दीहिन कि जो मन हो जौन करो अम्मा। तो समझ लियो, अब हम जाई जाए अपनी बिटियन को गोझिया खवावे, और जो मन हो सोच समझ के कदम उठावत जाए। अगर गई तो दोबारा ई घर में तुम्हारे पंचन का पैठारी नहीं, चाहे हमका दूसर बियाह अपने बेटवन का करे के पड़े। अच्छी दुई जनी सोच समझ के कदम उठावत जाए। बड़ी आहिन जेठानी आहिन, बड़ी बहिन की तरह हन, समझावे का फर्ज हमारा है। रिश्ता बिगड़े में टेम नहीं लागत, रिश्ता बने में बहुत टेम लागत, समझ गई? अब तो देवर बबुओ होर मिनहा कर दीहिनी, वो पंचे साथ देती तो बात रही, लेकिन वो पंचे जब साथ नहीं दे रहे हैं तब ना जा हमारी बात मानो। बाकी काम करे खातिर हम नहीं, वो तो हम अकेले कर लियाबे, न रही हो तो बहिनो करब तो हइये, लेकिन आगे अपन भविष्य का तोहार पंचन का सवाल है। अब बूढ़ा अपनी जिद पाड़ी है, जिद से पाछे ना हटी हैं। अबे उनके हाथ में खेती बाड़ी, घर दुआर, मालिकाना हक है, वो जौन मन होई जौने करी हैं। सही कहे बड़कई जिज्जी, मनसवा के आगे और सास के आगे हारी गए ना। सोची रहन चुप्पे निकल ले आबे, कल्ले कल्ले छुट्टी पाई जाबे। चलो बड़कई जिज्जी, लाव गोझिया ओझिया बनावा जाए, हमहू नहीं जाए रहन, चली जावे तो सही में कहूँ गलत अनर्थ होइगा कहूँ तो फिर का करबै, रिश्ता न टूट जाए हमारा। इतना बढ़िया सवेरे से नहायन धोयन, अपन धोती साड़ी पिरेस करेन, मेकअप करेन, सिंगार करेन, फेस पाउडर लगाएन, पायल पहिनेन दूसर, बिछिया दूसर चेंज करेन, चूड़िया दूसर चेंज करेन, माला दूसर चेंज करेन, अतने अच्छे से तैयार भएन, सब मामला डिसमिस। हमहू न जाबे बड़कई जिज्जी, लाव गोझिया बनावा जाए। अपने सास मनसवा के आगे मजबूर होई गए ना। देख लिहा बहिनी होरी। अच्छा, आजकल के बहिनी होरी सासो ये बीत की बिटियन कत्ते दिन पहिले से बोलाए लिहिन, लेकिन पतवाहन का पठवे के राजी नहीं बहिनी होरी। चला उनका सोचे चाह रही हम तोहन बनावे खाए खातिर नहीं, लेकिन उनका सब पतवाहे मौजूद चाहिए, जौन मन होए जौन होटल खुली अब 6-7 दिन जब तक हमारी नंद हैं होलिन तक का। तो बाकी बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसी लगी? हम तो आजे गोझिया बहिनी होरी बनावे लागे ना अपनी नंदे खातिर। अब वो आई हैं फरमाइश करिन तो बनावे बहिनी होरी परबे करी, होलिन के रोज फिर बनउबे। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी बहिनी होरी, जरूर कमेंट में अपन अपन राय जरूर दिहो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए हैं, वे जरूर हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर लिखें। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।